भैया, जब से हमार ई भोटा फरा है ना, खेत छोड़ के हम कहूँ नाहीं गएन होई। अरे ललका और दखिनहा के साथे कहूँ नाहीं गएन होई, उनके सबसे हम बोलेन नाहीं होई कि भर मुँह बोल दे, नाहीं तो बस हमरे भोटा पीछे पड़ जइहैं। जीजी चलो एक भुट्टा दे दो, जीजी चलो दो भुट्टा दे दो। लेकिन नहीं, जब से हमार भुट्टा फरा है, हमने सभी से नाता तोड़ दिया है। और दूसर बात ई है, जो केउ भतरा काटो हमरे खेता के आई गई, आई नहीं, अगर केउ ये लंग देख दी, तो एकर आँख निकाल के गोट्टी खेल लेब। सुबेरे हम नाश्ता पानी बनाई ली था, यही भुट्टा खेते में चली आई थे, बैठ जाई थे और आराम से रखाई थे। दूर से जो रखाइब ना, तो पता लागी हम खेतवा में नाहीं पहुँचे पाइब, नोच घसोट के मनइवे भाग लिहैं, केतना हम दौड़ाई पाइब। और जो यहीं रहबी और केहू के ऊपरा जो गिर परेन, ते चटनी होइ जइहैं। मारे गरियाओ तो बतिये छोड़ दो, हम मरही के नाहीं परी। भैया, आजकल हम परकी है अपने गाँव महिया, जे हमसे झगड़ा करत है, बस तेकर दंता तेह के ऊपर गिर परी है। वैसे बेहाल होइ जात है, दो तीन जने तो हड्डी हड्डी टूट ही गवा। हमसे केउ बोलती नाहीं मारे डर के। अब खाई लिहन है भर पेट खाना, और पानी ले आयन है, और चली थे भुट्टा के जोट्टा में लुकाई के बैठब, और जब केउ आई गई, तो तेकर खैर नाहीं है। और हे भैया, तनी तोहरऊ सब रखावा कियो, ऐसा नाहीं अखिया मून के बैठा रहो, जानियो, तनी देखा करो, केउ आई तो हमें बताई दिहो। बाई चांस आँख वाँख कहूँ लागे जाए हमार, सोइन जाई हम, तो हमें जरूर बुलाई दिहो। ललका जीजी, आई जाओ, आई जाओ ललका जीजी, केउ नाहीं है। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा रे दादा, मोरे बापा रे बापा, एतना भयानक जोन्हरी फरा है मोरी मैया। हाय रे दखिनहिया, तो हम बेहोश होइ जा, भाग भाग, हमरे चक्कर आवत है। अरे ललका जीजी, चुप रहो, जानियो, नहीं भाई तो एक चक्कर मक्कर के जरिए हमरे सब पकड़ जावा जाई और होइ जाई हमरे सबके टक्कर। आय हाय, केतना गदरान गदरान बाली है रे मोरी मैया। इन्हें ले चली थे चुरइब, चुरई के नून मरचा रगड़ के खाब हम। ललका जीजी, मुँह ना बोए रहो, तनी देखा कर वारी बगली, और खुर्र होई तैसा हमें बताओ, तैसा फुर्र होइ जावा जाई हमरे। अरे दखिनहिया, हमरे चक्कर आवत है। जिंदगी में हमार बप्पो न देखे रहन होई ऐसन बाली फरा है। ई मोटका जिज्जी बिया कहाँ से लेके आई रे? लेकिन देखो बड़की जिज्जी कहिया केतनी चापटर हई। वही वाली हाल, हमरे फरई तो हम खाई, तोहरे फरई तो हम खाई। बताओ कहियो सांस नाहीं लिही। अब कैतना चोरौधा बोए ही जिज्जी, कम से कम महीना भर होई गेहुअन जात होई, नहीं तो 15 दिन। बोली नाहीं होई कि भर मुँह बोला कि ऐसन न हुआ कहूँ बाली देख परे। जिज्जी, जिज्जी, जल्दी जल्दी तुरवाओ, बतुआवा जाए चल के घरे, और बंटवारा चल के हमरे पुरन के घर पर करे खाए। काहे से लइके चलबो, बड़की तिवराइन देख लिहैं, और जो कहूँ अन्याय को ना देबो ना, तो पट से जाके बड़की जिज्जी से कहिहैं। लागत है बड़की जिज्जी आज कहूँ गए हैं। अरे हमार गुलब्बो, तुहे देख देख के तो हमार जियरा एकदम हरहराए जात है। अरे जिज्जी, महकत कितना बढ़िया है। ए जिज्जी, का होई गे, काहे मार दियो हमें? भतरा काटो नहीं तो मार तुम्हें ऐसे दिहन है एक तमाचा में कि यहाँ बैठ के सुर्र फुर्र ना करो, जल्दी जल्दी तूरो और हमरे कोछम दो, हम लुकवाई, फट से यहाँ से निकला जाए। यानी चोरी करा जात है, सियने मिल के गावा जात है। जाओ हमार जिज्जी, पता नाई कान केतना हम तिवराइन के कोहड़ा, लौकी, नेनुआ, सरपुतिया, खबा और लहसुन, प्याज उखाड़ डारेन, तिवराइन आज तक ही नहीं जान पाई। हो, एक बोरा लाही फैला ओसवाए रही और आधा बोरा निकाल के लेके चली गई रही, तिवराइन जानी नहीं पाई रही। भतरा काटी, ते बड़ी सातिर चोर है रे। तब और का जिज्जी, हम छोट मोट खिलाड़ी जानी हूँ, हम बहुत ही बड़ी खिलाड़ी है। ऐसन ऐसन कांड कई दी थे ना कि आँखी काजर हम काढ़ ली थे, केहू जान नहीं पावत है। हमरे टोला में महिया केहू छपरा पर अगर कोहड़ा ऐसा ही फरी गई जिज्जी, कब टूट के चला जाई ते नहीं जान पाई। अरे हम छाता पहिया चढ़े के लिए जीने के गोरतई नाई ही, जौन बगलिया खड़िया लाग रहा था, वो अपा पर के हम चढ़ जाई थे धोतिया बांध के। हाँ, आई रे मैया, भतरा काटी, तबे तो तोकरे खर्चा नाई रहत, इतना पैसा बचाए बचाए धरत है। जिज्जी दूर जाओ, पियासन मरो, हमरे पड़ोसी के नेबुआ फरा है बड़ा बड़ा, जब जाई था तो उठा के तो तूर ली। केउ जानी नहीं पावत है। ओकरे बाद बाहर जाई तो फिर हथवा उठा के तूर ली तो चली आई थे। जिज्जी आज महीना भर होई गया हमरे नेबुआ घरे खरीद नाई गए, और नाई खरीद जात तो कम से कम 500 रुपया नेबुआ लाग जात, 500 रुपया बचा ना कि नहीं बचा? हाँ रे भतरा काटी, बड़ी सातिर चोर है ते। कि दिल ना लगइहा, फिर जानी अइहा, कि दिल ना लगइहा, फिर जानी अइहा, कि अब जा, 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 जान भुला जइहा, कि अब जा, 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 सौ इन्हें दोनों चुरावत रही, हरामखोर। भुला जइहा। अरे दखिनाही, लागत हमरे मुच्छड़ आई गए रे। अरे जिज्जी, मुच्छड़ के चक्कर में हियाँ पकड़वाई देबू तो मोटका जिज्जी न पकड़ के हमरे सबका कूट देहैं। नहीं देखना, हमरे मुच्छड़ आई गे, आई गे हमरे मुच्छड़। केहू दुनिया में नइखे तोहरा सिवा हो, तोहरा सिवा। प्यार में नइखे मुच्छड़, हम बेवफा हो, हम बेवफा। चाहे बतिया तू माना, चाहे मत माना हो, मत माना हो। प्यार में नइखे मुच्छड़, हम बेवफा हो, हम बेवफा। तोहरा सब यहाँ का करत बाटू? हम यहाँ फुलगेनवा के बोलाए रहे रे दादा। हम जानी फुलगेनवा गावत आए। के गाई सही? बस दहिजरा पूत करे छवा। हम जानी मुच्छड़वा हुआ है, मिले उले हमसे भेटाए बताए, उ गावत है, तो हमहू गावे लागे। तो भगवती माई धरे करे ठऊ कल टऊ तू ही रहो। लेकिन ई बताओ, ई बड़की अम्मा में कराई बाली चोरावे? जवन तमाचा मारत तू है ना, 101 डिग्री बुखार चढ़ी और 36 दफा तू नचबो यहीं। जानू कि नहीं, मने चोरी करी थे हम। भाग यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग। हम जाई तो बड़की अम्मा से कह दिया बा। बड़की अम्मा हो! ओए, ये कलुआ कहाँ से आवाज देते दादा? कौन हमरे खेतवा में भुट्टा तो नहीं चुरावत है? और चिल्ला, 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 और चिल्ला। बड़की अम्मा आइए नहीं है। हम जाई तो बड़की अम्मा के बुला के लेके आई तो। अरे मोरी माई रे माई, मोरे बप्पा रे बप्पा, आई आई ललका दखिना भतरा काट, सारा हमार भुट्टवा चोराई लियो। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, भाग रे भाग, भाग दखिनहिया भाग। भतरा काटौ नहीं कई हमार सारा बाल तू ढारियो। अरे हमार जिज्जी, हम नाहीं आवत रहे, नहीं ललका जिज्जी अम्मा बुलाइ के लइके आइन है। छोड़ दियो जिज्जी, छोड़ दियो अम्मा। हम भाग लिए यहाँ से। नहीं रे, रुको, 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 भतरा काटो। मने हमार तू भुट्टा सत्यानाश के कितना भाग आई जब रुको। अरे हमार जिज्जी, अम्मा छोड़ दियो। ये नहीं था कि ना कहीं चलो बड़की जिज्जी में भुट्टा है। जिज्जी हमार कौनो गलती ना, हमार सात पुश्त ना है, ये तो है ना भुट्टा तूरे। अरे जिज्जी हमार कनवा छोड़ दियो, नहीं बस टूट जाई जवन पहिरे आई। हमार जिज्जी छोड़ दियो, हम खाली ना भुट्टा देखावे लेकर आए रहन। हम नहीं कहे ना चलो तू तूर लियो। भतरा काटा माई हम गावे बजावे लागी, हमें पकड़ाई दी। अब तोहर कनवा हम छोड़ दीत है, दोनों जने झोंटा पकड़ के अक्का में हम बांध दीत है। अरे नाई जिज्जी, हमार झोंटवा छोड़ दियो, हमार कौनो ब्याजा नाई है हमार जिज्जी, और कौनो ब्याजा हमार नाई है। अरे जिज्जी छोड़ दो, हमार बरवा उखड़ जाई कनपटिया के, उखड़ गए हमार जिज्जी, उखड़ गए। अब हम नाई कौनो चीज छोड़ जिज्जी तहार, छोड़ दो जिज्जी। नहीं, ले लियो मजा, ले लियो। और तोहरे दोनों जने काने के बार हम ना उचार दिहन तो हम ही का जाने। बाप रे बाप, हम रखावत रखावत मर गए हम। एक्कौ भुट्टा चिरई सुग्गा का हराम हुआ कि हम छुए दिहन हुआ एक्कौ दाना। और इनके दोनों जनी आई निपात दी हमार भुट्टा। छोड़ दो जिज्जी, छोड़ दो जिज्जी, छोड़ दो, छोड़ दो जिज्जी। नहीं हम छोड़ब तो एक शर्त पहिया, आज से सारा काम तोहरे दोनों जनी करे के रही। हमार जिज्जी हम कुल काम करब हमार जिज्जी, लेकिन केहू से कहेउ ना हमार जिज्जी, नहीं बड़ी बेइज्जती हुई। जिज्जी हम कुल काम करब तहार, हम धोती कपड़ा कुल धोई जिज्जी, लेकिन केहू से कहेउ ना, नहीं बड़ी बेइज्जती हुई। जब इतना इज्जत एक डेर रहा भतारा काटो लोग तो चोरिया काहे करत रहे? अरे हमार जिज्जी हम नहीं जानत रहन तो पकड़ लिया बहु, जान जाबो हम तो जाने ना जाब चोराए लाई तो जानी नहीं पइबो। हाँ, तो परसों रात के 7:30 बजे खेते में बोआ रहा सोआ और दोनों जनी रात के चुरावत रहे, गाज और मारा। जिज्जी चला गए, चला गए हमार जिज्जी छोड़ दियो।